कहाँ रहि गई दादा, केवाड़ी दिहे ही। हे पिया छतवा से छतवा सटाया चला, पानी से बचाया चला ना। ए दखिनहा, दखिनहा हो, कहाँ रहि गई दादा, केवाड़ी दिहे ही। हे, ई तो बहरवे से बंद है। लाओ बोलाई केन बहरवे कहूँ हुआ। दखिनहा, देखत हो सभै कहाँ चली गई। अरे चुगलिया दुताई हमार करत ही होइहैं केहू से। अब यह आम बगिया में से तूरी गा है, चाहे सरा हुए चाहे घुला हुए। अब जो नाई देबा अकेला खाई लेबा और लड़के हमार खाई लिहैं, तो बाद में ऊ मेरा लड़िहैं कि पेटे में से निकाल लिहैं। आज तो दई के जाब चाहे जौन हुए। या दखिनहिया, लाओ जौन गनवा गाए बड़े जोर चिटकई नहीं हुआ गनवा गाई, कि अनबा कौनो से निकरिन पड़े, जो जानबूझ के ना सुनती हुआ। अरे चले दखिनहिया बयारी हो, हमरे डर लागे गुइया। चले दखिनहिया बयारी हो, हमरे डर लागे गुइया। हाँ, हाँ, हम जानत रहन जब गाना गाए दखिनहिया बयार कह के तब तू अइबू। अजाव दादा, ऊ मेर ग्वारी तू लगाए रहे, कुआं में से पानी डरियावत रहन, पानी नाई डरियावे दिहु। हम कहे लागेन वही झकोरे के माई से कि हुआ हमरे जेठनिए हुआ, ये जब आवे नहीं तो इनका सबर नाई रहत, एक सांस में चिल्लइहैं बोलइहैं। टोला मोहल्ला से तो हमार बुराई करबे करबू, बड़ी होशियारी हो तू। मने का करी तब, लिहे लिहे गरुआई था, हम तो ना चिल्लाई, केवाड़ी बंद कइके गायब हो तो के नहीं चिल्लाई? तो कवन तहार बुराई टोला मोहल्ला से कई दिहन? इहे तना तो कहना झकोरे क माई से कि हमरे जेठानी ही हुए ये गुहार लगाए ही, इतना इनके सबर नाई रहत, तुरंत एक समनवा इनके हाजिर होइ जाओ। करतू नाई बुराई, कहियो चांस मिली तो हमहू तहार करब। हाँ तो दादा कई दिहो, हम तो नाई करन, तू कई दिहो। हलियो लियो तू पकड़ो आपन हिस्सा पकनारी। आही रे दादा, उहे सरलका लाख हम दई दिहु, निक्का धई लिहु, जाओ जेठानी लई जा दादा, हमरे कलरा नाई पकड़ाओ खाई के का। अरे भली भा तू कोरी का हमरे मुड़वा पे चढ़ गई, उतराओ तो। काहे मुड़वा पे चढ़ गए रहे हो, चमक जात बिसुक जात तब? अजाव जेठानी, मने वही देवलिया के तखवा पर चढ़न है, एक लतवा तनी भर तोहरे मुड़वा छुआन रहा, घाव लाग जात है तोहरे। अले लियो धई दिहन, अब हमार फर्ज रहा, हिस्सा मिला रहा, लाख आधा दई दिहन, अब चाहे खाओ चाहे बहाओ। और जौन कहती हो कि सरलका लइया ही जाओ, देख लियो हमरा वैसा है, बूढ़े हुआ हिस्सा लगावे वाली, बढ़िया ही सरा है, सरा है। जान बूझ के तना कहना कि भभाए है, हमहू जानी थे कि सरी घुल गया है असो। चली था अब जीजी खियरा बोन हूँ सोरहना दिया। सरक तो सरिन गहा असो पेड़वा कुलमो, हमहू जानी थे बकुल तो अन्ना बदनाम करब। आए रही गावत चले दखिनहिया बयार हो हमरे डरा लागे दैया। हमार नाव लगा लगा भूत गावे आवत है, गाओ ऐसे परकी हूँ, कहियो अघवाई। एक बात पहिले कह दी थे बाबू, तीन जनी है और यह तीन जनी में से केहू हमार गलती ना निकालो कि सिरका रोटी प्याज भरुआ मरचा चोरी खाए का प्लान क्या कर रहा। हम नाई कहब दीदी केहू से, आज तक कुल इतना बात कहू केहू से कहन। अब मेरे ऊपर शक किया जा रहा है, जब मैं ही बनवाई हूँ मोटा मोटा रोटी प्याज सिरका और भरा मिर्चा से खाने के लिए, तो मैं ही किसी से कह दूंगी? हाँ तो एका जान लो बड़कू बहू, तू ही कह के बनवायु है, और हमहू मुइली तो नैहरे बहुत खाए है मोटा मोटा रोटी सिरका प्याज और भरुआ मरचा वर्चा करिया मुइली। तब और का, हमरे लोग बरखा मा इहे कुल खात रहन, खूब नीक लागे। तो वही सब तो सुन करके मुझे भी लालच लग गई, तो मैं बनवाई हूँ। हाँ तो मैं बनवाई हूँ, तो केहू से कहे ना जायो। का केहू से कहिए? देखो एक बात है, मेरा मन था, मैं कभी खाई नहीं थी, इसीलिए ऑर्डर दे के बनवाई हूँ, ठीक है? तो मैं तो किसी से नहीं कहूँगी, लेकिन मेरे साथ साथ आप दोनों बहनों का भी मन था। हाँ तो मने तुम्हार कति चोरी बनाई और हमरे दोनों बहनियाँ ना खाई? अरे हमरे लोग का एक एक रोटी सिरका प्याज मिल जात भरुआ मरचा तो कौनो बगद रहा। कहो मझिलका, देखा वैसा ललचाओ बुढ़ौती में के दियत बा। बताओ ले हमरे लोग से चोरी बनाई और खाती हैं। हाँ यो अब जो तो कही दियो कि आज मोट मोट रोटिये बनाए डारो, तर तरकारी रहाई दियो, नाई है बाजार इस मौके पर नाई मिला है। तब अब्बा कहे नहीं दादा चलो नून रोटी खाओ। अरे आजकल का पतोह नतोह कुल अपने मन कही, अपन मन कही तो जीभ सवाद लिहा। अच्छा सुनो सुनो चिपाई मारे और का कहत जाती हैं सब। दीदी हो, अब इतना बढ़िया दाव मिला है, अगर ऐसा चरौधा उरौधा कुछ बनाओ तो यहीं पिछवारे आ खाओ, यहाँ जल्दी केहू नहीं आवत। ए मुइली, अच्छा खाली बड़कुए बहुत गलती तो है नहीं रे, इनका तो सुनी का मन कही दी जब हमरे लोग कहा गया कि मट मटर रोटी सिरका प्याज भरुआ मरचा वर्चा खात रहन नैहरे में खूब मजा आवे, तब ये ललचानी है और कहीं आज हम दाव देखी था चलो बनाओ, तो आखिर इनके सथवा सथवा हमरे लोग का तो मना रहा खाए का। हाँ तब और का, काहे नहीं मना रहा? हमरे लोग का मना रहा तब्बे तो बना, तीनों जनी मना रहा तब्बे तो बना। अरे तो का करा जाए, अब जो कह दो बुढ़ियन टुढ़ियन से, जवन जियत यहीं मरी नाई, उन्हन से अब जो कह दियो कि आज मोट मोट रोटी बन जाए और भरुआ मरचा और सिरका और प्याजी से खाए उठे सब सूती जाओ। तो बुढ़िया सोचेली, हाँ, खाली रोटी पोक ओत्ते हुआ। अरे, तर तरकारी, अचार, खटाई, अरब्बा मुरब्बा कुल लइका बैठा चाही। हाँ, एक दिन हम कहन बुढ़ियन से कि आज मोट मोट रोटी बन जाए और कुल ऐसे भरुआ मरचा, सिरका, प्याज से खा के सूत जा सब है। तौन बुढ़िया कहा थी, "अरे दादा, करा नहीं चाहते, तीन तीन जनी जुआन जुआन ही तब्बो।" कब्बो कब्बो जब मूड बनत है कि चलो दुनिया भर काम कइके आज थकी है, यह कुल बन जाए, तो बुढ़िया जानी जानी वही दिन तरकारी बनवावे नी। हाय रे दादा, अब का होई रे, बरसाए लाग। आ दीदी, खाए के उठा जाए, चाहे बरसा चाहे कहाए। तब और क्या, इतना मेहनत किया गया है, खाकर ही उठेंगे, होती नहीं बारिश, हुआ करे किनारे। ओ देखो, कुल भीज भीज लीला करती तैयार ही। तवन के लोग भीज भीज लीला करती तैयार ही, तो हमरे लोग भीज भीज सुनहु करती तैयार रहो। हाँ, बाद में खबरिया लिया। वह तो। ए, अरे पनिया बरसे लाग तो हंसाई गए एक ठे बड़ा बढ़िया कजरी। ओ दुल्हा का बहुत मुँह लागत है, चला रहा बजरिया तब से आए नहीं। तो प्लीज थोड़ा सा गा दो तब खाया जाए। अब रोटिया भीज जाई, प्याज भीज जा, कौनो बात नाई है। सिरकवा मा पनिया पड़ जाई, सिरकवा कम खट्टा लागी। आ चुप रहो रे, इतना तलख सिरका है, चार बूंद बरखा के पानी पड़ जाई तो कवन साउ हो जाई। बरखा के पानी नीक होता, साफ होता जाने। और एक रोटी भीजिन जाई तो का भा, ऊपर का रोटी निकाल के फेंक देब। का पता चिरई चिरंगन कहूँ से ललचाते हुए तो पेट नहीं झरी हमन का। गावे का तो हम गइबे करब, तब खाई जाई चाहे जौन होए। हे पिया छतवा से छतवा सटाया चला, पानी से बचाया चला ना। हे पानी आवे बड़ा जोर, छाया घटा घना घोर, पिया धीरे धीरे, हो, हो, पिया धीरे धीरे कदम बढ़ाया चला, पानी से बचाया चला ना। पूरा सुन लो सब, तब अब गप्पा जाई। हाँ, हाँ, ठीक है, बहुत अच्छा लग रहा है, सुना दो। ठीक है, ठीक है, सुनाओ, काहे बंद होइ गई? हे एक तो रात अंधियरिया, दूजे सूझे ना डगरिया, पिया लाइट से, हे पिया लाइट से रोशनिया देखाए चला, पानी से बचाए चला ना, पिया छतवा से छतवा सटाए चला, पानी से बचाए चला ना। अय्या लोग, घर बर्बाद है। हे दीदी, हम जड़ाए लागन। बस, बस, एक टुआ कहरिया, ओकरे बाद खाई के हाली भाग चल। अरे बउरहिया, बरसत बाहर क्यों नहीं आई? सुन देख, अब की का कही थे। हे छोड़ा लाज और शरम, बात मान मोर बलम, पिया हथवा में, हे पिया हथवा में हथवा मिलाए चला, पानी से बचाए चला ना। हे पिया छतवा से छतवा सटाए चला, पानी से बचाए चला ना। हाय रे बाप, हो दतुला बुआ आवत ही रे। अरे भाग चल, ही कुरिया में घुसर जावा जा। हाय रे दादा, पनिया मा चली आई पिछुआरवा, सही आवत ही। बहुत बड़ी सीआईडी है, हम लोगों को नहीं देखी तो ढूंढी होंगी घर में। का होई रे दीदी? अच्छा नहीं होई, चलो कुरियावा मा घुसरी जावा जा, चाहे जतना चिल्लइहाँ ललइहाँ बोला ना जाई। देखियो हम मझिलका, जानत है कि हमरे लोग नाई देखन सुनन। अरे चाहे कुरिया में लुकाए, चाहे केहू घर मा, अब आज करा जाई बवाल।